चले से भुखना? हाँ। आधा घंटा होइ गा सरदारवा कुल्ला करत। हाँ। हैं? हाँ। तो सरवा काव खात है, ओकर गड़िया मटक जात है। अरे, हमें लागत बा बुढ़ौदा अंडवा खा रहा, कल वो गड़िया मटक गई। अरे, बुढ़ौदा अंडा? हाँ, हाँ, बुढ़ौदा अंडा चार ठे खाए रहा। चार ठे? चार ठे, वो अटका हुई सरदार गड़िया में, पता न कौन सरदार ओके बना दे। सरवा लगत बा, कखते कखते ओकर गाँड़ फाट के इतनी बड़ी हो जाए, लेकिन उ सरवा मानी ना जाए, देखत है, इनको बैठाई, बैठाई। अरे देखत रहा, अरे, कल पुलिस उलिस ना आवे। ठीक बा, ठीक बा। हाँ। और तुमने बताया? सरदार! ओ सरदार! का रे? ये का करते? का खा रहे? का खा रहे? जौन अटक गए। अरे सारे हगाउन देबे का तोने? का तोने का पुलिस ना आवा, ऊपर जाके बैठा? गुरौदा अंडा खा रहा का? गुरौदा अंडा? हाँ। बक सारे पे दाल खिया गुरौदा अंडा। चल जल्दी जा, ऊपर जा, ऊपर जा। गाड़ धोए का बताई, जल्दी कर, पुलिस आवे वाली पे। फटाफट जा। जल्दी करा, जल्दी। हाँ, बताई। का रे बे कलुआ, ऊ सरदरवा गए हो गाड़ धोवावे, ऊ गड़िया धोवावत है कि गाड़? बड़ैया सुधार ले। सरदार, कैसे बता के देखा? खजाना मिल गया। खजाना मिल गया? खजाना मिल गया। देख, देख, देख। अरे, खजाना मिल गया। देख, देख। पार्टी होई। बस सारे पार्टी होई, पहले देखते का है ना। अरे, हम ना देखब। आओ भैया, ए। अब अरे, आओ। कोहो राजू, इतना जोर चिल्लात रहा, मारत रहा, मरवावत रहा? मारत रहा, मरवावत रहा, हम चाहे मारी, चाहे मरवाई, और खजाना मिल गया बा। आज पार्टी होई। देख, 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 जल्दी कर, मैं देख का हो, भूख लग बहुत है। देख, जल्दी कर, फटाफट। देख, काहे देखते काहे? ओ राजू सरदार, तोहर घासी फूसी में कोनो फर्क ना बा, खजाना होई, हाँ? हमने बहुत बड़ी भूल कर दे, तोहर सरदार बनाए के। का भा? यार, हमने भूखे मारी नहीं जाना, का बा, का बा? एकरे चक्कर में रहबा त मर जाबा भूखे। एकर पार्टी छोड़ा, चला। चला, चल, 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 चला। रुका रे। हाँ? हाँ? पुलिस आई, जल्दी भाग, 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 भाग। जल्दी भाग, जल्दी भाग, जल्दी भाग। भाग, भाग, जल्दी कर। और तू चल, ऊपर चल, गाड़ी चल, जल्दी कर, फटाफट, बोलेरो खोल। ए सरदार। हाँ। कहीं पकड़ाई तो ना के का छोटका? ए? छोटका। छोटका पता ना चला तोके, कहे देख पुलिस आवत कि ना आवत। तू सरवा करिया हो राजू जी, कहीं तो बैठ, बताओ थी, बैठ, पहले बैठ जे। आप बताओ, ये खजाना एकदम फेल होई गए। अब भूख के मारे गाड़ फाटत बा। सरदार, हम तीन गांव के पता कई का है। तीन गांव? हाँ। अरे, एक्के लूट ले तब बहुत बढ़िया रहा। गौवा के नमवा हो खेलनपुर। अच्छा। पेलनपुर। हाँ। और झेलनपुर। ऐसन करना है? हाँ। पहले तो पेलनपुर पे ले चल। अरे सरदार, तोहार तो चॉइस नंबर 1 के बाय। एक नंबर ना हो, पेलनपुर बड़ा बहुत बढ़िया हो। जैसे हे अंगुरिया सबसे बड़ी बाय ना, हाँ। वैसे पेलनोपुर सबसे बड़ा हो। करे? बहुत बड़ा बाबू। अच्छा? हाँ, सरदार। माल मिल जाई तगड़ा? तगड़ा माल मिली। अरे सरदार, बहुत बड़ी बड़ी कोठी है गाँव में, जान ले। अच्छा। हाँ। अरे बाप रे बाप, बहुत रईस लोग हैं। बहुत रईस लोग हैं। वो कहाँ गए? ओके पहले ओके बुलाओ तो पहले देख पुलिस गई कि ना गई, ये समझ लोग निकली जल्दी फट से। सरदार, पुलिस चली गए। पुलिस चली गए? पुलिस चली गए? चली गए। ऐसन कर। हाँ सरदार। अब धीरे चल गाड़ी में। हाँ। रुक जा, हमार अथुआ तूने सुन ले। हाँ, समझे? सरदार। बोलो सरदार। पहले गाड़ी में चला तुरंत। हाँ। गाड़ी बंद करा और पेलनपुर में डायरेक्ट घुस जा। समझे? अब मेहरारू लड़किया जितना सब कुछ होए, एकदम गोली मारा, एकदम धाए धाए। उन्हने के ना है। ए सरदार, हाँ। गहना गुरिया लूटे बा। हाँ, गहना गुरिया कुल लूट ले, गहना उहना बाबा कुल ले ले। भूख बहुत तेज लाग बा, जल्दी करा, फट से चला निकला, फटाफट चला, नहीं पुलिस आ गई, फिर आई पुलिस। जल्दी करा, जल्दी। अरे सरदारवा आई बे। झोली बा खाली, भरक बा हाली, चाहे बनक पड़े बवाली, फक्कड़ सिंह के नाम से बजा दे ताली। ठीक बाटे रे? हाँ सरदार। हाँ? हाँ। कोनो दिक्कत ना भाई? नहीं। रुक जा, यहीं रहो। तोरे का रे? घाव इतना लग? अरे सर। अरे सारे तोने बेइज्जती करा जब बता। हाँ? अरे सारे, तोने दोनों मिला, पागल है का? हम सरवा अपन जान जोखिम डाल के एकदम सरवा बोनट पे बैठा ही जाए आगे। और तोहन लोग ससुर लोग दरवाजा पर पकड़ के लटका है। चल सारे अंदर बैठ। सारे बेइज्जती करा देते। चल जल्दी कर, फटाफट चल। चला जल्दी बे सारे, चला सारे, अब हम लोग अंदर है बैठा, हमार गाड़ फाड़ी के सारे एकदम गिर गए हम। जल्दी कर, खोल, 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 जल्दी बैठ, गाड़ी में बैठ, बंद करा। चल, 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 जल्दी कर, स्टार्ट कर, फटाफट। फक्कड़ सिंह जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। फक्कड़ सिंह जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। फक्कड़ सिंह जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। चुप सारे, चुप। सारे फक्कड़ सिंह जिंदाबाद, जिंदाबाद। सारे तैने गहना गुरिया लूटे पे, सारे तैने गाँव में, सारे तैने सब जने छुपाई देंगे। फक्कड़ सिंह जिंदाबाद, सारे गाड़ी में से बोलत है। ए, बस सारे तैने मुँहे सरवा पाद दे। बस सारे तैने हमार काउन खाओ, बस सारे जब हमें तै मुँहे पाद दे, तो सारे गाँव वाले काउ सारे हमार खाऊ कहिए। सारे एकदम सारे चूतिया, सारे मटरी दाल ही बचे तोरे ना खिया उतरे सारे। रातिक सारे मटरी दाल खिया दे, ना सारे एकदम पाद पाद पूरा गाड़ी का नवाई देता है सारे। अब नहीं तो आज के बाद तोरे मटरी दाल खिएबे नहीं करब हम। अब सारे सड़ा मुर्गा खाबे, और जहरीला पचबा सारे तोने। सड़ा मुर्गा? और का? सड़ा मुर्गा खाबे तब समझ में आई तोहन लोग, जब कुल्ला ना होई ससुर लोग, हमार नाव चौपट करके रख देते हैं। फक्कड़ सिंह जिंदाबाद। हक सारे, ते कैसे नारा लगावत रे? हम लगाते, ते जिन लगाए, हम लगावत है। गली गली में चोर है, फक्कड़ सिंह चोर है। ए, ए, सरदरवा जानत है, गाड़ी में इतना गोली मारी ना कि ऐसे जगह छेद होई तू और कंफ्यूज हो जाबे कि पदबा के की और हगबा के की। और सुन, नारा हम लगावत हई। हाँ। गली गली में चोर है। गली गली में चोर है। फक्कड़ मादरचोद है। चुप सारे, चुप। और मार के सब सही कह दे। 2 महीना के राशन ससुर 1 महीना खाए ना तो हम लोग। और हमें सरवा डाका डाले पड़े घरे घरे जाके। अरे तो खात तो है गबर गबर। का खाते? हाँ? ए सरदार, आप इतना तेज कैसे हैं? खाई थे सुरती, तबे तो हियाँ में रहा था फुर्ती। हे सरदार, तू अपन बियाहवा काहे अबे तक ना करा? सरदार? हाँ। सरदार की गाड़ी बचपनवा में पिकअपवा ना पकड़े। तब बियाहवा ना करें। हाँ। हक सारे, तोहने के आहे लूटक बियाह करे आए। तोहने के हम बतावत है एक चीज करा, हमार बहुत लंबी कहानी है, ओकरे चक्कर मत पड़ा। सरदार, बक सारे, दो, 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 ये सारे गैंग में पर दिया चला है, क्या सारे गैंग में से निकाल दे, कहियो हम। बताओ तो का कहत रे? का रे? सरदार, हाउ समनवा दुकान देखावत रहा हो। कहाँ? वहाँ देखा समनवा। बहुत माल पानी दिखात बहुत बा। माल पानी। बहुत माल पानी दिखात बा। अरे एकदम टूट पड़ रे, टूट पड़, ये दुकान पहले लूट, टूट जल्दी कर, जल्दी एकदम निकल। चल माल निकाल। चल माल निकाल। अरे के भैया तो लोग? जिला काबता फक्कड़ से, जल्दी से माल निकाल, नहीं तो शुरुआत करूंगा थप्पड़ से। अरे भैया। माल पानी निकाल, जल्दी कर। माल पानी निकाल, जितना सामान हो, कुल घर गहना गुरिया जितना हो, पैसा कौड़ी तुरंत के तुरंत। अरे सरदार, हमरे दुकान में कुछ ना बाटे, हमरे दुकान में बहुत कुछ रहा और कुल हम उधार उधार दे देहे हई, इसमें कुछ ना बा सरदार। कुछ ना बा? नाही, कुछ ना बा, देख हमार दुकान खाली हुई एकदम। हाँ यार, सही तो कहा भाई, कुछ दुकानिया में तो ना बा, का कही जाए फिर? सरदार, हमें छोड़ दे। हाँ? हमें छोड़ दे सरदार। छोड़ तो देब, हमें लागत यार बहुत गरीब हो, के कुल लूट के खाई गए पहले हाँ से। सरदार, हाँ। एकरे पास कुछ ना हो। कुछ ना बा, दिखा एक काम कर भैया, तै। हाँ सरदार, बोला। अक्खे बीड़ी के बंडल दे दे यार। ए सरदार, हाँ? लालच बा तोरे सरदारी पे। का बा? तू बीड़ी बंडल मांगत है? अबे ओकरे पास कुछ ना हो, गरीब दुखिया आदमी देख कैसे कांपत बा। ए सरदार, बाहर चेला हो, हमने सिगरेट मारी थे, सिगरेट, आ तू आदमी बीड़ी बंडल मारत है। तो हम सिगरेट मारी यार, सारे पेट ना भर पे सिगरेट पिया है। क्या जल्दी कर, दूसरा ये अथवा दे। चल भाई, एक बंडल निकाल, एक बंडल निकालते, जल्दी कर। एक बंडल निकाल जल्दी, धराई पी, अमल लाग बा हमरे। भूख से ज्यादा ही हम, हाँ? ए सरदार। ए, मचिसिया के दे? एक माचिस, एक माचिस बंद रे। फटाफट, फटाफट, फटा रहो। कौनो यार, इसको लिया ही क्या? ये रहा, पकड़। और सुना, अगर केहू को बताया गया है, तो जान ला कि राती को आप पूरा घर, हाँ। घर द्वार को उठा ले जा। पूरा सरदार, कैसे बताई? केहू से मत बताए, पूरा गाँव में डाका डाला बा। पूरा घर पूरा एको घर न छूटी। चल, गाँव में डाका डाल, चल, निकल, चल। एक काम करा। हाँ सरदार। हाँ, पहले तोहने जाए के ना, एक मिला जा, गाँव में देख के आओ, सबसे बढ़िया घर कौन हो, और वही में डाका सबसे पहले डली। ए, जो तय जल्दी कर, जल्दी, फट से जाए, फट। ए, बंदूक के दे, ये सारे ने बंदूक देख के। का भो? हे सरदार। हाँ। हमार एक बात गौर से सुन ला। हाँ। ना तीर से रुकी, ना तलवार से रुकी। हाँ। अगर डाका रुकी तो कुत्तन के वार से रुकी। कुत्तन के वार से? हाँ। कुत्ता ज्यादा हन का ये गउँवा में? अरे सरदार। हाँ। तोहार तो गड़ियो फाटत है कुत्तवन से डराए। अरे बाप रे बाप, कुत्ता रहिए तो हम गाँव में चोरी करे जाबे नहीं करब। कितना बड़ा खजाना रहा, तोने सारे भूखा मर जाए, चाहे जौन हो जाए। तो दूसर उपाय ना बा सरकार? हाँ? दूसरा उपाय बा, पहले एक गाड़ी कर, बिहान कुत्तन के पूरा वो गाड़ी में पैक करवाओ, बंद करवाओ पकड़ के, ओकरे बाद उन्हें के भेजवाओ, ओकरे बाद जब एक्को कुत्ता न बचिए तब डाका डलाई। चाहे सरवा महीना काहे न बीत जाए, लेकिन ये गाँव में डाका डालब तो डालब। अरे फकड़वा, तो ये का करत है? अरे सरदार, आप ये का करत हैं? सरदार, ई के हई? अरे, ये हमार सरदार हैं। आपक सरदार हैं? और का? इनकर नामवा का हो? इनकर नाम मुत्तन बाबू है। मुत्तन ठीक। चुप। अरे सरदार हैं, बहुत खतरनाक हैं। अरे इनके खौफ से ने। हाँ सरदार। अच्छे अच्छे मुत देत हैं। तो सरदार आप मुत देत हैं? नहीं, मुते ना है। का पानी पिया है का ओके? नहीं, पानी ना पिया है सरदार, हमार बहुत खतरनाक है, हमरे पेशाब निकल गए। जब आप ना रोक पाए तो हमने कैसे रोक पाए? तो का करिए, हमने भाग जाए, छोड़ चल जाए? भाग जाए ना छोड़ छाड़ के, इनके लगे आवा। अरे, मराई जी हैं। नहीं, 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 अरे, नहीं। मराए ना, जान रही तो बहुत ज्यादा। रुक, सरदार, इतना अरे, नमक खाए, नमक हलाली जिन कर। अबे गोली खाए के पड़ी। गोली मार दे अगर भगवा को जने तो। सरदार हमार आई हैं, इनसे मिल के तब चला। अरे, तो ये क्या करत है? अरे सरदार, डाका डाले आ रहे हैं। कहाँ? पेलनपुर में डाका। अरे, तोके हमरे गाँव में डाका डाले के रहा? अरे सरदार, ये आपके गाँव है? तब का? बहुत जल्दी है, भाग जाना, तोहने के हाथ गोड़ तोड़ देबे। अरे सरदार, हमें पता ही ना रहा ये आपके गाँव है। हाँ, ये बताई थे, हम चला आए। सरदार। हाँ। कहता न रेल दइएन है। के के? नहीं। नाही, बहुत अच्छा आदमी है, भला हो गया है, सुधर गया है। पुलिस के चार डंडा जब पड़ा ना गाड़ी बन के, माफ करो सरदार, अब गलती हो गई। कहीं तोहरो गाड़ी पड़ जाए, तुम सुधर जावा तब। के? नाही, हम डाकू फक्कड़ सिंह है, सुधरे वाला ना आई। मुत देहा पैंटी में। चल, ऐसे ही बहुत जल्दी तोने निकल जाए यहाँ से, दोबारा ये गाँव दिखाया मत दे। ए सरदार, हाँ। भलाई इही बा, जौने पाँव आए है, वही पाँव लौट चला। ए सरदार, बोल। सरदार, हमने 3-4 दिन से भूखा है। हाँ सरदार। पुलिस से मारे मारे फिरत है। तोने ई काम काहे करत है जौन भूखा है यार? अरे सरदार, आप तो सिखाए रहे हैं। सिखाए रहे तो हम जैसे छोड़ दे, वो तो तोने ना छोड़ा। अरे सरदार, का करी? कत्तो जाए काम धंधा करा, और चोरी करे गुजारा ना बा। तो का करी, नहीं चली मजदूरी करवाई दे का? मेहनत से खाबा, पेट भर ये। ए सरदार, हम सुनी थे तोरे 2 महीना पहले तोरे गड़िया कुकुर काट ले रहा। इतना बिला भर रहा। अरे कुकुर काट ले रहा, हमरे गाँव बहुत कुकुर है। हाँ, तबे तो लूटे ना है गौवा तो, नहीं तो लूट लेइत हम। अब ई सोच ले, तोने कुकुर से डराए गए और हमरे यार तो तोने मूती ए, हाँ। हाउ जौन गुम्बद वाली सबसे बड़की हवेलिया जौन दिखात बा बाबा। हाँ, हाँ, हाउ वाली। तो उहे घर ना देखे रहे? हाँ, उहे घर देखे रहे हम। चुप रहे, वो हमार घर हो। माई बाप। अरे माई बाप, माफ करी माई बाप, माफ करी। अरे सरदार, आपके घर हो? अपना तो लूट लूट महल बनवाए ले, हमने कहा थे देखा ये। ए सरदार। हाँ। देखिए, अपने सरदार से पूछ लेता ना कि जौन कुल महल वाला बनवाए हैं, खेती गृहस्थी जौन कुल लिखवाए हैं, कहाँ से इतना जुगाड़ पानी करे हैं कि चोरी करे हैं, कैसे करके उनको पूछबा कुछ इनसे बतावा, तब हम लोग कुछ बढ़िया आगे। ओ सरदार। हाँ। कहा था इनने कि जौन महलिया लिए बनवाया है घरा, चोरी के माल से बनाया है ना? नहीं बे। हाँ। मेहनत से अपने बनवाए हैं। मेहनत से बनवाए हैं सरदार। तोहने भागा ना हो, अरे सरदार, अरे सरदार, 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 ए, बंदूक रख, बंदूक रख, बंदूक रख। सरदार, सरदार, सरदार। चलो, भाग, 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 भाग। जल्दी कर, जल्दी। जल्दी कर, जल्दी कर, जल्दी।